यही मा गिलासा भर पूरा चलत ना है, यही मा गांड मारा जात है हमार। रोज रोज अपना तो बालन ना है, कई से कई दिन से लइ ना जात है हुआँ, पता ना का करत है, कहीं आज कराए लाइब, काल कराए लाइब। गोबरा? पाटो ना तो हियाँ चले ना तिनको। अरे सारे गोहराई तो ऐसी आओ। का हो? यह गुचुर गुचुर करे हो, तुम्हें कुछ बिलगात है ना बिलगात है? बिलगात हो तो बलते हो ना का कोई रवा? हमरे सारा हम जइहा मर जाब, कवन मेर जीबो खाबो, कुछ हाथ पकड़े हो बप्पा का? का मने? दीपावली आवत है, और धंधा बिजनेस अपने लोग का खाली चोरी का है, नाई जगइबो चाप जाबो। तब तुही बताओ जौन करी। हाँ, तो परसली आता हो, चला गया ना अपने फुफ्फा के यहाँ जगाए लाए ना। हाँ। अब यसों कहाँ चला जाए? अबकी हम तो कही तो चलो मामा हियाँ। वो ठीक है। हाँ। हाँ, मजबूर रिश्तेदारी है। तब? और भरोसा करी है। झिटिक दिया जाए। और गांड मार के चलाओ। बस। हाँ, तब चला जाए रे। चलो, तब निकल लो हिला। चल। अब कहूँ पियल ना जावा जाए। क्या पियल जाए? अरे अपने सब। तू लड़का हो, तू मत जाबो, हम पियला जाब। तब ना। हाँ, तू खर्चा ना करो, चलो। देखो, बढ़िया एक नंबर घर बना है। हाँ, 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 लगा दी हो। अरे, वो साँड़ बहलावत है ना। हाँ, हाँ। हाँ। खड़े आ जाओ। आओ। ये तो देखात ना है घरा केहू। अंदरवा ना हुए। पल्लो लगे तो अंदरों से बंद है। मामा, ओ मामा। और हो, का हाल है? ठीक है मामा, लेकिन घर में का कर रहे हो? आओ बप्पा। बस, बस। पाए लागी। पाए लागी, पाए लागी। जय राम। जय राम। और ठीक है? नमस्ते। नमस्ते मामी। नमस्ते भैया। और का हाल? तहार मामी को गोड़ छू लियो। अच्छा, ना, नहीं, नहीं। दिक्कत हो जाएगी। असल में यहाँ ना, जैसे घर से निकलो, जैसे फोने फोन पेला रहत, का ठुका सारे? पैसा जौने बाकी रहो। अच्छा, चुप रहो। सुनो, असल में घर में यहाँ अमावस जगावत रहे। अच्छा। हाँ। अरे बाबू, भाई, मामा, भाई, ज्यादा दिन है। अरे, तो पहले से जगाई था ना कि जैसे पता नहीं कौन शुभ मुहूर्त मने निकल कि अमावस जैसे जगावा जाता है? तो तू काहे ना जगायो? का? अमावसवा। हम जगाई तो तुम्हें बताई जगाई? अच्छा, ठीक है, जब नाई समझ पाते भाई, लड़का बाला हो तू, दूसर अमावस। अच्छा, आओ, चलो, बस पानी वानी पी लियो। हाँ, आओ, आओ, बैठो, बैठो भैया, आओ, आओ, आओ। आओ, बैठो। अरे, बैठ के पानी वानी ले आओ। नहीं। आए? कुछ नहीं, अब भाई होटल पी के आवा गए पानी वानी। अरे, तो यस कहाँ ठिकाना है? नहीं, कुछ पास तो पानी तो पिए के परी तो है ना। जैसे मेरा पानी पिए तो आना है। असल बात आपन घर हुए। तब? हाँ। जब प्यास लागी, मांग के पी लिया, भूख लागी, मांग के खाना खा लिया। तू उठे के मारे क्यों रिश्तेदार आई जाई तो इनाई गिलाई पानी उठे के मारे ना, जब कहा तो नहीं बगलिए पी अब गए। तोहरे भाई भाई आए हो। सर, आज हमार दुबराई गए ठियार। तू खानगी कम किहा होबो। खानगिया है। हाँ। हाँ, लेकिन ये समय थोड़ा दिक्कत चलत है एक चीज का लेकर। का? अच्छा, अच्छा। हाँ। अंदरूनी मैटर है? हाँ, हाँ। अच्छा। हम अब बता लड़का बैठा है ना, अब बताई दी तू। नहीं, नहीं, ठीक अरे है। बताई दो। कौनो मेर भगवान सुन लिए। बताई दो। जवान हो गए ना, बहु ना। गोबरे मारा थोपी जुड़ते आँख निकल आई। हम हित नहीं लाए थे तू हरामी साले। काम डांटा थे लड़किन का हमेशा। नहीं तो जैसे तुम्हें लड़का था, वो बात जाने कौन है, कौन काम है वो? कौनो काम ना है, वो बात जाने कौन अब काम है। आज मामी ते बताई दे, हम मैं किया। मामी बताई दे हैं। तब जैसे कैसा आया हो? आयन, ढेर दिन होई गा रहा, तो हम कहें चली हाल चाल ले आई। अच्छा, अच्छा, हाँ। नहीं, बहुत ठीक है, दीपावलियो है काल। हाँ। हाँ। तो वही तो हम कहें चली भेटा आई। और तार मम्मी कैसे हैं भैया? मजे में। अच्छी ही हैं? अच्छा। ठीक है, तनी में बड़ा दिक्कत होई गा है। का होई? का भयो? तनी चलत ही तब रगड़ के चलत ही। हाँ। हाँ। का भे टनकवार पकड़त है का? टनक नाई है भाई। ये तो भेजे ना तो कोनो टनक सनक नाई रहा। अरे तो वही तो नाई टनक भवा है। हाँ। हाँ। ख्याल नहीं रखा तो ये तो कुछ मामा, ये कहाँ रे घोड़ैला कुछ हुआ है? घोड़ैला का होत है भाई? होका तुम्हें चुप्पे बताया ना, तब सबसे हल्ला करत हो। अब पता ना अब का हो कहीं। चूतिया सारे हो। अच्छा तो एक काम करो, तोरे से विश्राम करो यहीं बैठ अरे के। सरहज कते चुरिया तरकी पहिरा जो देखा तो हद तहार भला हुए। का बताई सारा पैसा दवाई में चला गवा, कहाँ चुरिया खरीद दी? ढेर दिन से चलत है दवाई हो। तब? कुछ सुफल नाई भवा। सुफल कहाँ भवा? ढेर दिन से सिस्टम बनाई थे, नाई बन पाओ, तभी हम सब की हो सकत है सिस्टम बन जाए। अच्छा। अहे मामा, हाँ? चौपहवा का क्यों दिखाते नहीं, कहाँ है? चौपहवा लाए ना, वो वहीं खड़ा है बहिरवा। तब चलो दिखाओ, बैठ उठ के चेक करी। कब लाए हो? अरे लायन काफी वही दिन हमसे बताइन रहा, लेकिन हम तो अच्छा, अच्छा। बताए भूल गए। अरे बढ़िया गाड़ी है भाई, बैठ के चार पांच आदमी चाहे जहाँ चला जाओ। हाँ। तब। तो वैसे चाहिए। वैसे चाहबे करी। तब। अरे तो कौनो तो एक काम करो ना, हाँ। ओका पे दिखाई दिया भाई। तो हम चली थे कल एक वैसी, थोड़े बाकी रह गए, ओका जगाई ली, मंतरवा मार दी। ओकरे बाद अब आई थे तब फिर अरे मोहारे पे चार ठो नात बात बैठा है, तू जात हो मंतरवा जगावे, काल जगा लियो, राती में जगा लियो भैया। ओकर टाइम है पंडित बताए, वही टाइम पर जगावे के है, ना देर हो जाए तब ना ही काम करी। आधा जगाया हूँ, तो आधा ना हुआ, मैं जगाई दी हो। अरे तू कैसे जगाई देबो? देखो अश्लील बात ना बोलो, हमें जगाई लिए तो दियो। जैसे क्यों सोवत होत है जगा जात है? नाही, वो तू ना जान पाइबो भैया, बैठ के जगावा जात है। अच्छा। हाँ। लड़का है, इन्हें का बताई खिसकड़ा, तू ई कुल ना जानो भैया, बर्बाद हो जाओ, पढ़ो लिखो, एम्मा दिमाग लगाओ तू। ठीक, ओपे ना दिमाग लगाई है। हाँ। कुछ नहीं। तब? उहे दिन भर मोबाइल लिया, के जानी का देखत है, उड़ जाता वहीं, ऐसे क्या निकाल। तो एक काम करो, तोहरे से बोल लो ना, हम चली थे घर मा। ई कौन उतीरा हो यार? यस नात बात ना मिले जाओ, ठीक है गोबरे। अब देखो। तो ई का हो, बताए जो हम कई जगह जोन गए हैं। होका जानब तुम्हें जरूरी है? तो भाई, हमहू तो जानी, तुहू जगह, उन्हों जगह, हम काहे ना जगाई? चलो घरे दिखाई दे भाई, तोहर उम्र ना है जगावे वाला। चूतिया साले। ऐसे ताको कौआ घर बैठा, मामा, मामा रटे रहे। तो अपने सब तो काम कराए है ना। एक काम करो। हाँ। करवा के चबिया कौनो जुगाड़ लगाओ। अरे नाही, जौन पेलाई होई, मनई बन जाओ। झांट होई गोबरा। हाँ। हम कुल गेम खेले हन। हाँ। खाली करवा के चबिया कौनो मेर हासिल कर दियो। और एक, दो, तीन, जगावे दिवाली। बस, बस, हाँ। बस। हाँ। झंखे सार। बाबा, हम व्यवस्था करी थोकर। और ले चल के ऐसा जगह बेच देब चली जाई ना, हाँ। कि जिंदगी में देखे ही ना पाई है कि हमार कवन हुआ है। कटवा दे जाई। ओका हम जानी थे, तू नहीं जानत हो। हाँ। हम का करे के, हम कह लिया भाई। तो हम जाए थे, चाबी व्यवस्था करी देख थे। तो, देख तो, देख। हाँ। मामा अंदर वही वैसे तो जायला है कि ना है, का पता कहाँ धरे है चबिया। ऐसे कुल तो कहूँ देखाते ही ना है। Oh no! यह है हुए भला हो, कार वार तो अभी तक चलाए ना रहे, यह है हुए लागत है। ए बप्पा, यह है हुए, देखो तो। बस गोबरे बिल्कुल फिट है भैया। हाँ। कहाँ रहा हो? वहीं गैस अभी के ऊपर टांगा रहा। हाँ। हाँ। अब एक काम करो। हाँ। वो जगावे दिवाली। हाँ। आओ चली। चलो। हाँ, और कहाँ गड़िया खड़ी है रे? अब वह ही रे परी। चल देखा जाए तो। आओ। चलो आओ। देखाते ना कौनो ओर कहाँ हेरा जाए। अब यह हेरो, अब कहूँ दिवाली जगह निकला ना, तब गेम खराब है। यही से हम तो बहना पूछ रहे हैं कि ले चला दिखाई दिया, तब तो हुआ ये ऐसी आओ मंडलों तरह झांक ली। वह देखा थी रे। चलो आओ, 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 आओ। खोलो, खोलो दरवाजा खोलो। अरे सारे पहले चुम उम ले, जिंदगी में इतना लंबा हाथ नहीं मारन है। कम से कम हाँ। कुल काम अगर धांध के बेचब तो 2-2.5 लाख के बिकाई जाई। बा, चाहे जे निपकाए दिहो, लेकिन बस बेचे बिना दम ना लिहो। बैठो, बैठो, बैठो। दम लिया साले हम पुरान कलाकार हो। अरे हम तो जानते हैं तू हरामी हो। हरामी ने तो गोबरे ना मोहम्मद मारब। हरामी हम साले। अरे वो कुल चलौआ। चलौआ हरामी। जल्दी निकलो, जल्दी निकलो। हाँ। ना तो पेल जाबो ऊपर। देखियो ना उड़ाई दियो। ना उड़बो, खटका ना करो। हिसाब से लगायो गियर उयर। Oh no! कहाँ चलत हो? गोबरे? हाँ। यह जंगलवा में के ली। फाजिल बात को बोले ना साले। तो कहा झटिया? हम बलाइत है। वाह। लम्बा गेम है, दिया ना, नाई कब्जा में है, नहीं। हेलो, नमस्कार भैया। तनी सगुन बगियोले का चलाओ, ठू कार लाइन है ना, ले लियो तो भैया। ठीक है, ठीक है, आओ, आवत है। हाँ, फट दे, दाम दुकान करी और बेच के और चलो जल्दी वहीं बैठी। बस, बस, बस। हाँ। तोने जान ना पावा। यह मसला। हाँ। कागज पत्तर नाहीं पाए हैं, नहीं अपने घरा ले चले लायक रही। तो और बहुत बढ़िया है, यह गड़िया हुआ है। हाँ। कितना मांगत हो? बताई लियो का कुल तेल लाग। मांगे तो अब देखो, जौने लायक हो, दे दियो। जौने लायक का भाई, 4 लाख हो, वैसे देत रहे। अब कितना मांगत हो, का बताओ, हम दे दी। एक काम करो। कागज है ना पूरा? पूरा फिट है, वह दे रखा है हमें। 2.5 लाख रुपया दे दियो, और हमें 4-5 लाख चाहिए, और गाड़ी की चाबी लियो, जाओ। गाड़ी की चाबी दिखाओ। अरे यार, गाड़ी क चबिया तो हो हुआ। माने गाड़िया बिना चबिया के चलाई ही? या दे चाबी। ज्यादा तो हम ना दे पेबे, 1.5 लाख रुपया देबे। मौके का फायदा उठावत हो भाई। अरे मौके का फायदा ना उठाई थे, देखो इतना स्क्रैच है। स्क्रैच नाहीं, देखो चमर चमर चमकत ही। टायरवा अरे देखो। टायरवा वायरवा ना, गाड़ी के स्क्रैच बहुत है। हेलो भैया दियो, भागो, छुट्टी हो बवाल। फोन पर करे देते हैं। हाँ लाओ, दे दियो। जाए दो, 1.5 लाख मने कम है। तब। इसके ना दो। हाँ लियो, यह दे तैयार की हाँ हन। ठीक, होइ गए। देख रे, जिरौआ कम ना होए। इतना बुरा होत है इनके से हो। आइ गए। होइ गए? हाँ। ठीक है। जाओ भैया ना। जाओ, जाओ, हाँ। हाथ मिलाओ। कौनो दिक्कत तो ना होई? ना, ना, कौनो दिक्कत ना, तू जाओ। का खड़खड़ी आई रही? हम बाद में लेके जाब, ले आ जाबे। अच्छा, ठीक है, आओ हो। अबकी तो जाग गवा, एकदम जान लो कन्फर्म है। हाँ। हाँ, अबकी बावन आ जाई। बहुत दिन से इंतजार कर रहे हैं। अब वही सब कहाँ गए ही? पता नहीं कहाँ, यहीं तो बोले रहे, पता नहीं कहाँ चला गए सब जने। मोबाइल ना लिहा ही? मोबाइल हम ना लिहे बा। का भा मोबाइल? घर में धरा बा। फोन। सरहज, फरके हो। मामा हग्गे चला गए था ना। अरे तो दोनों जन परसों रहा रोटी। अच्छा। गवा सार पनीर और पूरी हतना खाए लिहिस कि जैसे अब बैठा मारिस पिचकारी खर्र दे। हाँ। हाँ, हमरे कपड़ा लत्ता पड़ गए। उहे गए ना भैया नदिया धोए हुए के। अब अरे तो कहते तो दवाई ले आई, खाए लेते। कमन पता कही बप्पा झाड़ा लाग है, तो हम कहन चल। तो अब ठीक है। अब काव कही पनिया पूरा गिरत है। हाँ। हाँ। अरे अच्छा, तो कुल्ला कह लो भैया। ए यार, ई सब ना कहो। हाँ। घिना लागत है। एक काम करो ना, नाई ठिकान है ना? हाँ। तो चलो चौपहिया से हमरे ले आई दवाई। भैया? हाँ। नहीं, ना ठीक आई, चौपहिया ना। चौपहिया ना बैठे अब ना, तो हमार मुड़वा ना चला लागत है। वही में कहूँ चिरिक मारी तब। नाई, ना, वो मैं सब ना आए है। सिसौ कुल खोल देबे, चक्कर ना आई, चलो। हमरे घूमे नहीं। चले परी चौपहिए से। हम नवा लइका ने, तुहे ना बैठाए, तब क्या का बैठेबे? अब वैसे चल इतना ही, मगर सरहज के जा रे, चाबी लेके आओ। हाँ, चाबी उठा लो, ले जाए, घुमाए ले। असल में यहाँ बहुत मेहनत कई का, बहुत तन पेट काट के तब गाड़ी लायन है का। अब वो सब ऐसे काट के लावा। बहुत बढ़िया चलत है भाई। अच्छा, अच्छा। हाँ, कौन गाड़ी हुआ है? हाँ? कौन गाड़ी? अल्टो K10 हुए भैया। अच्छा। अल्टो K10? हाँ। ए, चबिया वहाँ नाई बजा टांगे रहे। अरे जा देखो वहीं धरा होई भाई खुटिया। कुल जगह में हेर लेन, कहूँ नहीं पाएन वह। जब कहूँ नहीं करे कोई तो ये चाबी पता नहीं का खोस के धैली थी। कहाँ खोस के धैली है ना? वह उतना मोहारा में कहाँ धैली ये चक्कर धरे रही जहाँ निकारे ना, ज्यादा। कहाँ जी अब लाग है उनके भाई धैली हिन अपने जेबी में, तोहरे जेबी में होई। ना जेबी में ना आए हम। आए? तीन चक्कर चाबी गायब भाई, हेर हेर के मतलब बनवाए बनवाए लेके आए ना। अरे रहे दो मामा। ये ना ही है जुगाड़। हाँ। हुआँ अंदरवा से हम डायरेक्ट कइके चालू कइ दीत है। आओ चली, अब डायरेक्ट कइ दी, चाबी दूसर लइ लेबे। चली। तू का करे जाबो? जब कहूँ जाए कहा तब तुहार मार कहीं। अबहीं लइ गए ना तुम्हें परसों। हमरे ही दाम तोहरे खाली खा परसों भाई 2 किलोमीटर तक टहराए नहीं बैठा गाड़ी। लिहा चलो तनी मना फरफर रही। नाही भैया, उन्हें हम ना ले जाबे। हाँ? मेहरारू बैठा ले जाओ, ना ठीक कर दिया। खाली कमवे करवा के दाम रहा थो। जैसे मूड़े बोझ बैठी रहती भाई। तो पिछवा बैठा जो हमरे बगलिया ना। नाही, तो रहाई दे, नहीं तो जरा चला जा, हमरे बाद में चला जाओ। नाही, का चली, चलो, जिद ना करो, ना ले चलो मामा यार। नाही, चलो। जाओ, जाओ। यस ना ठिकाई कि गाड़ी लाए तो हमें बैठा ही नहीं। चलो, अब चली। मैं मना तो ना रहा। अब गोबरे अगर उल्टी पलटी अगर भाई गाड़ी में भाई, तभी जान लिहो कि हम वहीं मारे लागब भाई, बक्सा बनाई। तू चल अब आओ यार कि दुनिया परपंच किहाँ हो। कम समझे रहे हो कि खरीदी ना पइहाँ। हाँ। तब और का, हे देखो या है, देखो, देखो, देखो या खरीदी। कहाँ है? हाँ? अरे भाई, यही गड़िया खड़ी रही अब है यार। चाबी नाहीं मिला तब हमें धोखा लाग के मामा, ऐसे यार का था। झूठा बहसा था हुआ। हाँ। अरे गड़िया हमार, मने बताओ, 5 लाख लइके आए रहेन, खड़िया रहेन, का भे भाई? 5 लाख तू कहाँ पाया? 5 लाख कहाँ पाए? हाँ। अरे रहा हमरे ना, ना, चलो, गाड़ मरा के लेके आए तो हवा से उड़ के कहाँ चला गया? चंद अरे ओकर हम कागज पत्तर धरे हन घरा में भाई। अब गाड़ खाए किलनी दुआरे हुए नाच। बड़का आए है गुमराह करे रिश्तेदार का कि हम बड़ा आदमी होइ गएन हो। बड़का बना हो। अरे भाई, करवा का भा, मने रिश्तेदार हो, कुछ कहबो के लइके का भा, कुछ मदद करो। मने रिश्तेदार गाड़ मरा गए तोहरे करवा खत्ती। झूठे जब फेंके रहे तब का हो? कहूँ हेरा जाए, एफआईआर दर्ज करा जाए ना। जाओ एफआईआर दर्ज करो, तोहर गाड़ी होई, रिश्तेदार का जाए थाने पर हमरो गाँड़ कटवा। हाँ, चलो, हम अपने बैठी वहीं। आओ। आखिर करवा घई कहाँ भाई, यहीं खड़ी रही, चोरी होइ गए। एफआईआर करब। औकात ना रहे, लंबा लंबा फेंक दिए हैं हुआँ। बड़का। बैठो भाई, तू का उठ उठ भागत ही, जैसे जात है मर के किनारे नाहीं बैठी हुआ का जिंदगी में। गए हो काहे नहीं घूमे जात रहो सब? तोहरे सबके गाड़ी में भसोट है केहू के की कार ले आओ, जौन बहादुर रहे हुआँ। कार हमरे रहा तो। तो का भाई? लम्बी लम्बी हाँके आदत परा है दूनो परानी के। लम्बी लम्बी ना है, अगर हमार मरद लेके आए ना। अरे तोहार मरद बहुत छरियारी है ना। तो हईन तो। हाँ। तो का भा करवा? गाड़ी में घुसर के केहू? अरे वही खड़े ना, हम खड़ा करवा का भरे? वही खड़ा रहा। अरे तो कहूँ अब यह का चपक के बैठी हूँ? हमसे चपक रहा था तब ना चपकत हूँ घर में। चुप हो जाओ। ये नहीं कहे है बैठो। हमार दिमाग बहुत ज्यादा खराब है, ठीक है? का होई के करवा? वही खड़ी रही करवा, का भा तू जगाओ, अब वह जगाओ गवा। अब जौन बैठ के टहरे, टहरे हो। हमार कौन गलती, हमें काहे डांट ढारत हो? हे गोबरे, हे अम्मो खत्ती तोरे ले आई भाई। ना, हाथ वैसे काहे लगावत हो भाई? ज्यादा होत है बप्पा, वह कुल ना छुओ, हैं? वह कुल ना छुओ। ज्यादा होई गए? तब? आखिर में करवा कहाँ गा मई? करवा कहूँ ना आई गए, हम एफआईआर कइ के तब आई थे भाई। हाँ, तो जा करो ना, वहाँ का हाँ, तो काम का आए हैं? केके नाम लिखा है हो? अब नाव केकर लिखा है? अज्ञात मा कइ दिहन है। अच्छा, अच्छा। अब ये है कि ओका हेरा जाए, अगर ये पकड़ गए, साहेब कहनी बर्फ पर लटाए के उल्टे लटकाए के मारब। अब ये हमें नाय मारब, हग मूत मरी है। बगैर हगे थोड़े लागे हो? हाँ, हाँ, पकड़ जाए बस। छानबीन चालू हो चुका है। पकड़ नहीं जाइए का भला? वो तो पकड़ ही जाइए ना, सीसीटीवी कैमरा तमाम जगह ही लागे, कहूँ देखे, करवा निकरा होई तो कौनो मेर का पकड़ा जाई। अब तोहरे गाड़ी लगा लाग रहा सीसीटीवी कैमरा? ना, वही ना लाग रहा, रस्तों रस्तों में लागे, जैसे गए हुई। अच्छा, अच्छा। जैसे कहूँ जंगल वंगल में गए हुए तो कैसे पता पाई? अरे यार, वो सब पता लाग जाता है यार, पुलिस वालन का बहुत लंबा हुआ था। इतना खोद खोद काहे पूछत हिन ये लोग, हम नहीं जान पाई थे। अरे जैसे पूछी थे कि अब जैसे जंगल मा के लेगे हो तो पैबे ना करो। कुल मिला के भैया कहीं तू निश्चिंत रहो, 4 दिन में करवा तहार मिल जाई बस। अच्छा, अच्छा। हाँ। हमरे तो बड़ा टेंशन होत जात रहन घूम बैठ के। अरे टेंशन होता, लेकिन तोहरे सब पे कौन भी जा। ए गोबरे, आओ चली ना भैया, पनिवा बोलत होई घरा। अब हमरे कहाँ? निकली ना तो लेट हो। नहीं, दीपावली बाद जाबो बाबू। तब? तोहरे सबके कोनो बेजा है, कार चोरी होई गए तो होई गए। नहीं, वो असल बात पनिवा हमारा अकेले पर जाई ना, तो बुबुर चोदी टॉय टॉय बोला करत थी भैया, नहीं देखत थी हमें तब। ना तो गरम होई। हाँ। हाँ, ओकर सीमन डरवाई दियो ना। भैंसा दिखाई दी। हाँ, तो वह दिखाई दियो। तो ओकर ना दिक्कत, जाए के ना पड़े घरा। नहीं, नहीं, जाओ, रुकाओ, रुको, दीपावली हो जाए तब जाओ। नहीं, ना रुको। ना ही रुको, हाँ? रुको। अबहीं एक दिन और रुको। तब का? हाँ, और हम जाई थे बजारी। हाँ। जैसे 4 दिन में कंफर्म पकड़ जाई ना। वो तो पकड़ जाई। तब हमरे 3 दिन रहा जाए। कल यहाँ देखो, कल यहाँ परसों रुका जाता, हाँ? कौन टाइम? पुलिस उलिस हमें भाई, पुलिस देख के हमरे बहुत हमार गाड़ बाहर ना आई। हाँ। जब वो मिल जाई, कैदी का पकड़ के ले जाए, तब आई है, बताओ डायरेक्ट। अच्छा, अच्छा। हाँ। तब ठीक है, ठीक है। सुनो, तोहरे ही बैठो। हाँ। और हम जाई थे बजारी, कुछ सर सामान ले आई, खाए पी लियो तब। अच्छा, अच्छा। हाँ। गोस वोस लिहा बाप, मामा। ई सारे का समझाए ना पावत है। अबहीं पेट झरत है, फिर गोस खा लेबो, फिर वही हाल होई। दीपावली है, गोस खाइए सारी है। अरे तो काल है ना। हराम। नहीं, वो पनीर ले आओ, पनीर। हाँ, पनीर ले आए। जाओ, कुछ अच्छा चीज ले आओ। ठीक है, ठीक। अब तू चबत के ना बैठो इसी। हम ना बैठे, हाँ। महाराज। नहीं, वो जो सिस्टम है, खराब हो सकत है, दोहरी आई जाई तब, ठीक है? जाओ, हाली आयो। ऐसी खटी हो बैठो। नाही, हमार मरद मना करे, हम ना। आ मामी, आओ तू, आओ, जैसे जाओ। बात है, मर्द पीछे बैठो है। अरे, हाँ? दबाई दिए थे। मामी हो तो बता। अरे तो मामी हो तो करो ना की पकड़ चपदाई ली। ये झूठा आदमी था तो हम नफरत करी थे। ई ना हो, झूठी ना है, इन्हें का झूठ बोल दिया ना? काहे ना झूठ बोल दिया? तोहरे कार नाई रहा, तोहरे मरद कहिन की चोरी होई गए। अरे तो करवा चोरी अब भाई कुछ देर बाद कहबो, हमरे मोटरसाइकिलिया है। वाह, वो सामने में खड़ा बा मोटरसाइकिलिया हमार। अच्छा, ई तोहरे हुए? तब और केकर हुए? अब भाई कुछ देर बाद कहीं हमरे आईफोन है। हाँ भाई, तो हमरे फोनो बाटे। कै ठो है? दुई ठो बा। हाँ। तब का? महंगा है, सस्ता? महंगा बाटे, एठू हम चलाइत, एठू हमार मरद चलावत है। अच्छा। अब उ करवा चोरी होई तो का करे, पता नहीं कौन मोटरसाइकिल तो हमें ना विश्वास करत है गोबरे की नहीं खुए। जैसे मोबाइल दोनों कै हजार तक होई? अरे बहुत हजार का बाटे, लाख में बाटे, हजार नहीं। मोटरसाइकिल हमें ना विश्वास करत है कि नहीं खुए। अब का तू है लायक हो, चबिया टांगा बा घरा महिया। अच्छा। तब का? जा मम्मी, चाय बनाए लाओ ना। पीबो? हाँ। अच्छा ठीक बा, लाई है। और चाय पत्ती तनी हाट कर दी हूँ। चाय। जाओ लइके आओ, चट दे साले, तुम्हें बार बार समझावे पड़त है। यह लाए, यह हुए? हाँ, मोटरसाइकिल के चाबी हुए। चलो, यह फाइनल कइके आई ही समझावा जाए। बस। हाँ। कहाँ फिर जंगलों में ले जात हो हियाँ? अरे तब का करी ही, कहूँ रुको तो बताई। हाँ, बताओ। जय राम, जय राम। और बिगाड़ू भाई, का हाल? बढ़िया, कहाँ घूमत हो? अरे ऐसे जात रहेन हम, एक ठो गाड़ी वाड़ी कहूँ हेरत रहेन हमहूँ। तो है कैसे बप्पा जानत है जंगलों में हो? अरे जंगलवा में हमार पहचान गोबरे बहुत दूर तक है। अरे भैंस वैंस खरीदत बेचत है, हाँ। काम करत है, बहुत ये हम लेके बहुत आई है। फेमस बनाई हन। अच्छा। हाँ। तू नहीं बतावत हो? यस बात है ना? हाँ, बताओ। कि हे है मोटरसाइकिलिया, हाँ। ई है लबलबान ना। कि बप्पा ले दो, बप्पा ले दो, ले दो। लड़का कहिस तो ले दो, नहीं। ले दो। तो अब पढ़ल लिखा था, पिसिया जमा करे के स्कूल में। हाँ। तो कहे ना बेच के जमा कर दी। अच्छा। हाँ। तो कंडीशन में तो बहुत पुरान दिखात है यार। अरे बाबू, नवा है कै भाई। रुपया लेबो? और ये बहुत पेल के दे। हमहूँ खरीदबे रहेन गड़िए, तो हेरी था। हाँ? ले लियो तब। हाँ? तो उचित दाम बताओ, ले ली हमें। 20,000 रुपया दे दो। 20,000? हाँ। नहीं, कुछ कम लगा लियो यार भाई। कै रुपया देबो? अब हमार यह अंदाज दिखात है कि 12,000 रुपया ले। हाँ। हाँ। लाओ। हाँ? लाओ। हमें रुपया गरज है। अब गरज है तो हम हाँ। को यहाँ गाड़ी गरज है। नहीं, हम बेची ना गाड़ी। हाँ। बहुत सरियारी गाड़ी। बस तो दिखात ही चले फिर तो नगद देबो कि? नहीं, फोन पे कर दियो। लेओ। हाँ, चलो, होई गया। देखो, मैसेज गिरा होई। चैतू देखो। ना, चैतू नाम है भैया। चैतू, हाँ। आए है? होई गया, होई गया, 12,000 बप्पा, 162 होई गया। हाँ। हेलो। लाओ, हम दई नहीं, तू अनचक पंचक कागज पर सही सलामत है। अरे, तब धरा। चर्रम चर्रा ले जाओ, पियल आओ, चलिए भैया, बैठिए आराम से। चलो, और बताए दो बतिया। हाँ, जैसे हाँ। मुर्गी जोत के ओर ना आयो। हाँ। अच्छा। हाँ, जंगलवा में चोर बहुत ध्यान है। हाँ। हाँ, यह रहे आपन चलायो। अच्छा। नहीं, गाड़ी बहिन लियो है, हाँ। छेड़ छाड़ जाए, तो तोहार पैसा चला जाए। अरे हाँ, वो तो बात सही, चलो। सही। हाँ। आओ, आओ। ठीक, ठीक। हित मनई रहो तब बताइए नहीं, ना। नहीं, ठीक है, बताओ बढ़िया। ए, का भे? यही मोटरसाइकिलिया खड़ा रहा का है? काहे तू वहाँ नहीं गया हो, का बजरिया नहीं गया ना? कहाँ बजरिया गए? खेतों में चला गए, बानर आए रहे। अब बजरिया जाए। तो भाई मोहरा खड़ी तो रही। तो कहाँ खड़ा है? महारो भैया ही ना आए है। अब हम का जाए? चलो देखी तो, आओ दिखाओ। कहाँ खड़ा है? कहाँ खड़ा है? यही तो खड़ा रहा रे। खड़ा रहा का होइगा? हम कहीं तुम बजारे गए हो लइके। आखिर ही हम ना जान पाए कि का हुआ था करवा, अब आज मोटरसाइकिल ना है, कुल का भवा हम ना जान पाए। हम का जानी कहाँ गए? का बा मामा? कवन परपंच तोहरे करे हो बहरवा खड़ा होइके भाई? जैसे भाई एक बात बताई दी, अगर तोहरे दोनों परानी कहाँ रहे हो तोहरे? जैसे तोहरे दोनों परानी झगड़ा करे हो तो हमरे चला जाई घरे। वो कुल छोड़ो, हिनसे तबहिन सराहत से लड़िका हमार मुँह खोल के कहिस हाँ। कि मामी हो चाह बनाए लाओ। हाँ। मामी गई चाह बनावे, वही घर ही में रह गई। गएन है होटले, दोनों बाप पूत पैदरे पी के आएन है। अरे चाय झांट हटाओ यार, दिमाग खराब। हे बाप रे, मोटरसाइकिलिया। इज्जत नहीं हमरे लोग के, चलो अपने घरे। रुकबा। नहीं, हम रुकबा। तो का मोटरसाइकिलिया हमार गायब। तोहार मोटरसाइकिलिया तो अपने गाड़ी में खोस लियो। तू कहे चाह पानी हटाओ, ई कौन बात हो? बड़का, चलो हमरे, आओ। चलो आओ। बनावे गई घर में चक्कर आई गई। अरे यार, तोहरे सबका का बताई? अब तुहरे बात ही हम रुक खड़ा है नहीं थी। अभी हमें ना ठिकाई। कब? यही लागे हम थाने पे जाई थे, फिर से एफआईआर करब। हाँ। और कह देब कि हमार तत्काल कार्रवाई करो, चाहे जहाँ से मिले। फिर अज्ञात में एफआईआर करी है, लार चाट के फिर 4 दिन कही। देखो तो यार, जबान इनके देखो, तोहरे सबसे हमार कौन बात। अरे वही हम कि सब खाली झुठाई हुए, हमरे यहाँ जैसे कुल गायब होए लागिन के। तब का? हाँ। बात था खाली मामा तो यार रहो। मैंने इतना इतना रुपया लगा खरीदो, पता जब ना कुछ रहे तो अपन गरीब माफी के लियो। तब का करे लम्बा लम्बा फेंको, हमरे नाई फेंकी, हमरे लोग के कुछ नाई है। तब और का? ए भैया, एक काम करो ना, अब तोरा सब जाओ घरे भैया, हम आपन कोनो में देख लेब। देखो सुनो भैया, हम जाई था भर फान, अब तोहरे मुहारब हम जिंदगी में ना आइबे। हाँ, हाँ, ना। हाँ। जब हमारे सब मामला सेट हो जाए तब आयो। हम ना आइबे। वही ना चलो, एक आध सामान और बेच दिया जाए। मोबाइलिया रे। काव, काव, काव कहा थो, काव कहा? काव तोहरे लोग कहा थो? कुछ ना, जैसे कहना तो घाम है। नहीं बाबू, नाहीं, जाओ अपने घरे। हम अपने का एफआईआर कर दी ना। अब्बे बुखार पेल तो हमरे काम में। चलो, तब तो हमार तबीयत नाहीं ठीक है। तब का? ना, कहीं घमवा कम हो जाए दियो। अरे चलो बैठो यार, जब रुका तो हमार मोटरसाइकिल गायब होइ गया यार। ये का करत हो मामी, यह है? ये हाथ गोड़ धोत रहे नहीं। का भाई? अरे तब हाथ गोड़ धोत ही, हमरे वैसे इलाका में यहाँ सब हाथ गोड़ धोत है तो मोबाइल गाना बजा के धोत है। अब तू हो उल्टवासी बतुआत है, अब मोबाइल ले रही कहूँ गिर जाए, भीज जाए तो का करबे? वही घर में धरे है नहीं नाते से। नल वल पे लइके ना आए मोबाइल वोबाइल। हाँ। तब का? जाओ लिहाओ, हम देख ली कौन मेरा मोबाइलिया। नाही, हम नाही जब देखो इधर होई पटरवा पहिया। ठीक है तब, और का? पटरवा पता ही रहा कहाँ है। यहाँ ते मिल गवा। पता नाहीं कौन ऐसन भगवान का प्रकोप है भाई ना कि दीपावली जागत है, लेकिन हमरे घरे जाग गए अब की दीपावली। चोरी होइ गए भाई। ए बप्पा। काव कही हम? चला आई कुछ कहा, आए? चलो, कमवा होइ गवा ना तो निकला जाए घरे। अच्छा, अच्छा। हाँ। नाहीं, रुको, अब जौन भवा, जौन भवा का करी? अब चला गए तो नाही, अबहीं तो बहिना तना तना बात सुना, हमरे रुकब यार। अरे मारा। भाई, हमरे यहाँ गोरब है, तो वह जोड़ है। हाँ। अब हमरे चली बाबू। अब रुको ना, ये दुख के घड़ी में साथ देक चाही तोरे सबका भाई। ये लोग अब जौन तब ना भगाए रहा, कहो, भाग जाओ हमरे घर से। अरे दिमाग भाई सटका रहा, जेकर 5 लाख का कार, 1 लाख के मोटरसाइकिल चला जाए, जेकर दिमाग कहाँ स्थायी रहत है? देखो पनियाओ ना बिलान दास, तोहरे में कम कमी नाई है। तब अहिना कहिन हाँ। कि जाई ऊ ले आई पनीर, खाओ पनीर। कहाँ है पनीर? मामा, मामा ढूंढ रहे सार। मामा खिया चलो, मामा खिया चलो। बहुत बुरा हो जाए मामा। हाँ। तोरे चलते अरे हम्मे तो सारे ते काहे मारत ही रे? तो तोहरे चलते हम पेला जाई। मामा मामी सब तोहर सरियारी खाए। नहीं, जाओ अपने अपने घरे, मर्दे हमरे मारा से तोहरे लोगन आए के। हाँ, जाए थे अपने हाँ, घरे। तोहरे मारब के मुँह ते तोहर को मुँह नहीं देखी है बैठ के। हमें चाहबो नहीं करी। हाँ। बस एक ठो कहन टाइट पत्ती चाह पिया जा जौन। चिनिये नहीं रहा घर। चला बप्पा। लम्बा लम्बा हकी है सारे। चलो, अरे भैया, देखो हमरे मुड़ो में नाचो ना भाई, हमारो ऐसे दिमाग खराब है। जाए कह दियो। तोहार दिमाग खराब हो चाहे सही हुआ है, हमरे जाए थे अपने घरे। ठीक है, जाओ। हाँ। जाओ भैया, जाओ। बड़का मामा झाट बनाए, चलो। जाओ। वाह। कुछ ना, पहले के लगे की हो। बाय, हरामी सारन से। अब का करी? अब कुल गायब होइ गए, ना कार रहि गए, ना मोटरसाइकिल रहि गए। अरे तो मिली नहीं। तो कहाँ मिली? ओका 107 बात केन के तोहरे अकताने ना होई पाए, 2-3 महीना टाइम लाग सकत। 2-3 महीने, तब तक हम लोग घर में बैठा रह जाए इससे। कहूँ अब एक काम करो, हम 10,000 रुपया धरेन, कहूँ सेकंड में हम मोटरसाइकिल ले ली थे। हाँ, लेक तो पड़ी, नहीं तो काम है। हाँ, तो जाई कहूँ देखी पता करी। हाँ, ठीक। हाँ। का हो बिलान दास, सेठ कहाँ रहे हो? ठीक है भैया, का करी, हमरे ऊपर तो ग्राह चलत है भाई। का भा यार? सब भैया दीपावली के त्योहार मनावत है, हमार तो दीपावली जानो चौपट हुई के भैया। अरे भाई का? कार लाए रहन यार, महाराज कौनो चोरी कर लेगे बाबू। महारा वैसे? हाँ, ये खरिहनो में खड़ा करे रहन, कौनो उठा ले गए। हाँ। अब मोटरसाइकिलिया कौनो उठा ले गए, कुछ बचबे नहीं करा भैया। तो तू कहाँ चला गया? एफआईआर करें तो एसओ साहब कहते कि भैया, ओमा कार्रवाई करे में भैया 1.5 से महीना लाग सकत तो है। वो तो लगता है, जानता हो भैया। हमरे पुलिस वाले इधर उधर घुमावा करत हैं। हमरे भाई चले लिए कोनो साधन ना है, हम ही सोच रहे हैं ना भैया। हाँ। कहूँ पुरान धुरान में केहू अगर 10-15 हजार में मोटरसाइकिल बेचत हो तो बताओ, ले ली। हे, एक मनई है यार। के? वो चैतुआ। हाँ। उ लावत है पुरान मोटरसाइकिल और बेचत है भैया। हाँ। और वही चलो ले लियो। अच्छा। बढ़िया दाम से यार दे दी। और चला जाए, का तो मिलवा दी चली। तब ठीक है, तब काल चला जाए, हाँ? हाँ, चलो। ठीक है, ठीक। हे भैया। हाँ? चैतू तोहरे नाव है? हाँ भैया, चैतू हमरे नाव है। अच्छा, अच्छा। हाँ। तो सेकंड में मोटरसाइकिल, हाँ, रखे तो हो हाँ, कहीं। है, इहो है, इहो है, बाबू हो है। ऐसे बाबू हमार सेम गाड़ी रहा बताई थे, हाँ? पता नाहीं कौन चोराए लेगे भैया। अब बताओ, एका देखे तो जैसे हमरे गड़िया लागत थी। अब गड़िया के नंबर रहा 5322। तो हम तो भैया खरीदित बेचित है, यह काम करित है। तो जैसे खरीदबे रहन, हमरे पैसा कम रहा। हाँ, तब ले लियो। तो यही बताओ भाई, काहे से कि हमें बहुत नीक लागत है, मेर हमार देखो, हाँ। 25,000 रुपया का दाम। एक मिनट भैया, रुका रहो, नंबरवा देखी तो। देखो, देख लियो। ई तो हमार गड़िया हुए भैया। तोहार गड़िया हुए? तब और का, देखो, तो उजार दियो पिछवा का, UP 47 CL 5322। हाँ, तब वो कुछ उजारन पुजारन ना, हम खरीदे न भैया। अरे खरीदो चाहे जौन, एफआईआर करे जाइत है, हमार घर से गाड़ी चोरी होइ गई। एफआईआर करो चाहे जौन करो, जे बेचा है तेका हम बलवाई। हाँ, तो जेका बुलाओ तू। हाँ, हम फोन कइके बुलाइत है भाई। हाँ, बुलाओ। कौन सार चोराई, सब पता चला, अब पता चला। भाई, हमें तो बेच के गए, हम बेचित है, हमार अब तुरंत एसओ साहब से बताइत है कि चोरी के गाड़ी लाइके बेचत हो तू। नहीं, कागज वागज हमें दिहिस है भाई। अरे, कागज कहाँ दे दे है, जब कागज हमरे लगे धरा है? कहत रहा डिक्की में है। हाँ, डिक्की में है, तो बुलाओ, कौन सार हुए? हेलो, बिगाड़ू भाई, अरे, आओ तो हमरे दुकनिया पे चला आओ, आओ, एक ठो काम रहा, आओ, जल्दी आओ। कहो, बिगाड़ू घरा कहाँ है? बिगाड़ू घरा हुआँ बतासा जो। अच्छा, अच्छा। हाँ। नहीं, नहीं, हमरे रिश्तेदार रहत हैं बतासा दुअत ना, उन्हों के बिगाड़ू नाव है। अच्छा। हाँ, खैर, केउ होई, हम नाहीं जानी। हाँ, तब हो सकत है। वो भैंस वैंस खरीदे बेचत रहे। तो वो पहचान हमार उनका रहा। आवे दियो ना। नसिया ढील कइ दीथे, चाहे जे हूँ। अब ये लो भाई, आपस में हम तो दाम दिया हन। यही हुए। का हुए? भैया नमस्कार। यहाँ आओ। हे, यहाँ आओ। हाँ, आओ, ठीक है भैया, बहुत बढ़िया, आओ। काय लागी? काय लागी, काय लागी साले नहीं के? तोहरे सब सार हमार गाड़िया कहाँ पाइस रे? हमार गाड़ी ऐसे, इसका लड़का ना मारो। कैसे पहुँचा? लड़का को मारे ना। कैसे पहुँचा? कैसे पहुँचा? गड़िया हियाँ कैसे पहुँचा? हमें का पता गड़िया कैसे पहुँचा? केकर गाड़ी हुए? अरे, के दिया हो? यही बेची नहीं हमें 12,000 का। कब बेचत? 12,000 के घर आए तू ही। कब बेचत हो? अरे बेचे है, हम खरीदे ना, हम खरीद के लेके आए। देखो, भूतों को ऊपर लेपो ना, हमरे का बेचा का गोबरा गाड़ी है। ये होए के? का मालूम के? नहीं, क्या ना है, बताए। लड़ाई के मुँह ना निकरो, बैठ जाए दोनों बाप पूत के साथ लुआ, करवा हमार सारे कहाँ, ये तो मिलके कार बताओ सारे नहीं का। का मालूम कार के का कहा जात है? कार हमें का पता हो? तू सार घरा हमरे, इहे सार चोरही मारे आए रही हो तू? हाँ, तो इनके मामा हुए सार का इज्जत नहीं है झाट भार। मामा हुए सार, अब यह सार, यह रे, मोबाइलिया गायब होइ गया सार, मोबाइलिया लइके आए है सार, दे मोबाइल सारे, दे। कौन कार? मोबाइल दे सारे, नहीं का। कार मोबाइल कुछ ना, हम जानते नहीं, देखा कुल का हुए। का हुए? भैया, यही दो जने रहे। हम अब फोनवा लगाए दे, एसओ साहब के लगा गायब भया है। वो हेरते ही हम सोचत नसिया ढील हो जाए ना, कबूल दियो सार लोग। हम सोचत रहे था सस्ता ही दिहा कैसे दिया था भाई? करवा वह हो जो बड़ा बड़ा पैसा वाला का। तू कम हो, तू कम हरामी हो, तू लाई लाई के चोरी के माल बेचत हो, तू पकड़वाई। भाई, हमें का पता रहा कि चोरी के हुए? हे, हमरे जाए थे ना, चलो। अरे, कहाँ जाबो, कहाँ जाबो, कहाँ जाबे रे? कहाँ जाबे? हाँ। मने घरे द्वारे बने न जाए, यहीं रही। तै सारे हमार कार कबूल दे, नहीं तो तोहरे मुँह में मुतवा देब, अब फोन लगाए देब पट से हम। तू ही हो काम करे लागो कब से यार, हम नहीं जान पावत। नहीं बताई दियो, नहीं रिश्तेदारी। बताओ, आप कौन चोर बेईमान दिखाई थे? अब हम यही तो गड़िया ले लिहन कि चोर बेईमान। ये सार नहीं मानी। हे भाई, हाँ? मोबाइले तो हमार सारे नहीं चोराए लाए रहे। हाँ। मोबाइले दे तो एसओ साहब लगे हमें फोन करे का। हे मामा, हे झटियाओ ना यार। का सारे मामा कह रहे लायक राखे हो? रह दो, फोन पकड़ ना लगाओ। तब का, करवा कहाँ सार? कार बताओ। बताओ हो। हम का लाल बताई, अपने कटवाए रहा हूँ, ले जाए का? कटवाए दियो? कबाड़े में कटवाए दियो का? असल बात सुन लो बात अब। अब तो पकड़ी गए, अब पुलिस आई है, तो बल भर पिटी है, वही बेटे के डंडा से। हाँ। अब जौन होई रहा, जौन होई गए। हाँ, होई गया। ई आपन तो मोटरसाइकिल ले जाओ। तब वका तो हम ले ही जाब, हमार मोटरसाइकिल हाँ। हुए। अब करवा ई भंगार वाले दे दिया ना भाई। तू भंगार वाले दियो चाहे जौन दियो, हमार कि तो कार दियो कि तो हमार 5 लाख रुपया दियो। और रिश्तेदार हो तब छोड़े दी था, नहीं तो तुम्हें अरे, बर्फ पलटाई मारी। पैसे ले जाइए, रुपया एक दिए, 25,000 रुपया। वो तू जानो वही जाना है, हम तो अपन ले जाए, तोरे हाँ, तो निपटे हो। 25,000 कहीं बिकी, हाँ। जैसे दुकान पर आई। 25 का कैसे बिकी? वो तो नहीं। हम छह बारह की लेवरा, 25 का ये ना लगाओ, हमें पहले फैसला कह दो, हमार वाला का वही तब। रुपया लिया तब। मार गुल जाबा जौन खाए हो साले। मामा खा चलो। हमें का लागे? गेवरा चले चोच के साले 5 लाख कहाँ दे बड़ी लाख के बेच के? अब ना तो कह राम भल्लर चट्टा है न हुआ। हरामी साले। लड़कन के सलाह है, चलो तो लोड़े मिल जाबो। लाओ, लाओ, हमार 5 लाख रुपया दियो, मोटरसाइकिल लेकर जाइत है। यस, मोटरसाइकिल ना जाई भाई। कब दिया बा यार, बताइए लाओ, मोटरसाइकिल सारे हमें ना दे। या हमें हमें जो मोबाइल दियो, हम फोन मिलाई। मोबाइल ले लियो, फोन लगाओ। हम लगाए दी सारे, मार डारा जाए, ना लगाओ। हरामी साले। ना लगाओ। तब कवन में ठिकाए का बताओ, तब ना लगाई। अरे, तोहार नात बात होई बाबू। चाहे जो का तो बताइबो कौन में ठिकाई, तब हमारे पास रुका रहो, ठिकाई, रुका रहो। हाँ, ठिकवाओ। हेलो, हो, ठिकवाओ। हाँ। ठिकवाई का हो? पैसा लाओ, बताओ। 25,000। मैं ना पिए लो, हमरे वाली का ताकत। 25,000 से 1 रुपया कम न जाइए इनसे। कह दो, लो 25,000 इन्हें, और का करबो साले? 13,000 गवा घाटा लग वो गयो। छोड़ा, 5 लखवा हमार बताओ ना, हम फोन लगावे जाइत है। तब 1.5 के बिका नहीं, तब 5 कहाँ दे दी हो? ई सार नाहीं मानी भाई, हमें मिलावे के पड़ी। ना लगाओ फोन। तब सार हम लगइबे, ना लगइबे तो हम पैदल जाइत है, पता ना दे हो, दे है 5 लाख। हमार 5 लाख रुपया चाहे किडनी बेच के सारे दियो। हाँ, लो लाख नोच लियो, 6 करोड़ हुआ बड़का। हम नोच के सार का करब? हे गोबरा, ये गोलियां बेच दे भैया। अब वो जब सदिया हुई तो? सदिया हुई हम देख लिया। गोली बेचो चाहे जौन, हमार पैसा दे दियो, आज का आज चाहिए। चलो ठीक है, 2 दिन बाद ले लियो। 2 दिन बाद तू 5 लाख ले लियो, हम जाए थे वहाँ अस्पताल में, है क्या गोली हाँ, हाँ, जाओ बेचो चाहे जौन करो, 2 दिन के बाद जैसे तीसरा होई, अभी चोरी में दर्ज है, हम तुरंत बताइ देब कि फलाने नहीं, जैसे गोबर सदिया करब तो काम चला लियो, तू रहा दे। ई ज्यादा, ई सार रिश्तेदार पर जाते, अरे यार, पटक दे सार, मर जा। हे भैया, उनके 25,000 लियो, हम अपन मोटरसाइकिल पहले दिए, छुओ ना, मारो उनको, पहले मारो। पैसा दिए, ऐसे तब लेके जा। मारो। लाओ। बहुत अड़गम में बझायो गोबरे हम्मे तू। 25,000। होई गए। लाओ भैया, चाबी लाओ। हाँ, लियो, होई गए। अब तू जानो, यही जाने, वही जाने। और 2 दिन बाद 5 लाख रुपया कैश हमरे घरे आ जाए चाहिए, हमें फिर से कार लावे के है। बस। जाओ, ले जाओ। चलो, बेचो गोली, बचाओ ताली, पूरी उम्र खा दे। जाओ, टिकट में भीख मांगो, चलो, बचाओ, ऐसे निकलो, चलो, लड़ो ना यहाँ, जाओ, भागो।